अच्छा साहब, ई बतावा, कुछ कमाई उमाई हुई है कि नाहीं? अरे यार, तू बिजली विभाग में नवा नवा आया हा, ठीक है? बिजली विभाग वाले जो घरे से निकल ही गए, तो एका जान ले, बिना कमाई के घरे लौटते ना है। हाँ, 4, 6, 10 हजार रुपया बिना लेहे जो ना है, अइहैं ना। लाओ फैलिया द्या, देखी के के बकाया बा, तो चली पहले वहीं चली। ले फैलिया ले। हाँ, लाओ देखी तो। कहो, डमरू खिया पहले चली, ओके बाद झगरुआ खिया। लेक बा 10,000 रुपया कम से कम लेक बा। ठीक है। हाँ, चला, चला। भर के पैसा ले जेबी पगली, राजा हो जेबी राजा। आवा देखी, डमरुआ कहाँ बा? आवा। साहब, ई डमरू घर ना आटै। हाँ। हमका लागत है भाई, डमरू घर ना, ई झगरू घर है। ला पहले देखी तो। हाँ हो, ई तो झगरुए घर आटै। हाँ, देखा, बुलाओ, झगरू को बुलाओ। झगरू, ए झगरू, आवा चला, वो कौनो लेटा है, बुलाई। हाँ, देखो कौन, हाँ, देखो कौन है, पूछो इससे। झगरू, झगरू। अरे, ई सुनत ना है ना राजू, इनके का धकियावा तो उठाई। का हुआ हो? चापे चला आवता। अरे झगरू, अरे बिजली का बिल लिए आए ही भैया। का कहता भैया? बिजली का बिल, बिजली का बिल। भीख मांगे आया भैया? अरे राजू, नहीं के तोरे सब इतना हट्टा कट्टा जवान आदमी है, इतना बढ़िया पहिरे ओढ़े आ, ये भीख मांगा आया, तोरे सबके जाति बदनाम होइ गा है। अरे बिजली का बिल मांगे आए ही, बिजली का बिल। हम भीख ऊख ना देबे, बताई बात साफ, जा कमा। ई बहिरे है का हो? बिजली के बिल, बिजली के बिल। अरे बिजली का बिल, बिल जमा करना है। लाइट वाइट ना खराब है यार, कहते तो सब दिमाग चाटे यार कब से। जा तो तोरे घरे। ला दिखाओ इसको। झगरुआ चोरी करे आया है, झगरुआ, या चोरी करे आवा है, आओ जल्दी से, आओ, हम चोरी करे आवा है। कहाँ बा बंदूकिया? अरे सारे, आ, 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 आ। अरे मार, मार, भाग, भाग। राजू, नीचे मार दे ही। साहब, गड़िया तो लेबे, गड़िया, गड़िया। यार, दिमकवे ना काम करता है यार। आवा, गड़िया ले ले। चला, चला। गाड़ी उठावा, भागा। पकड़ा, पकड़ा, फैलिया पकड़ा, भागी यहाँ से। चला, चला, चला। साहब, तोहरे साथे जब से हमार पाला पड़ा है, जान सकेते मार गए है। कतौ साला जात ही तलवार निकर जाती है, कतौ आज देखत हा बंदूक निकर गए। हमका डर तलवारी और बंदूकी से नाय लागत भैया। हमका डर ई रहा है कि एक ठी है आंधर और एक ठी है बहिर। और हमका ई डर ला कि अंधरा कहूँ बंदूकिया अपुए के ना मार ले, उल्टी बंदूक पकड़े रहा सार। और अगर मार ले तो हमारे दोनों जने के नाव आ जात, तो नौकरियों से हाथ धोइत और चला जाइत जेल। एकसे डर लाग हमका। तबे भाग गया। तबे भागे न। चला आओ, चली देखी डमरुआ खिया, आवा ओकरे हिया वसूल ले। जानता हा? चला न हो, फिर एक दाएं अंधरा बहिरा खिया वसूली आवा जाए। का है राजू, नहीं के एक दाएं बच के चला आया, फिर जाबे वही मरे, अबके तो ठोक दे सार सिनवे पे। भाग एक दाएं बच गया है, दोबारा जो ना न जाब, चला डमरुआ खिया देख लेई, वही जो ना वसूल लेई। का भैया, तोहरे नाम है डमरू? हाँ, हमरे नाम है डमरू। देखा तहा डमरू जैसे बैठा आई हम, बाजत रही हरदम डमडमाए के। केस भैया, गर्मिया में बहरवा बैठा हा? गर्मिया में बहरवा बैठा हा, तोहरे सबके तो ऊ दशा है, कुछ बतावे के ना है। तोहरे बिजली के ऊ हाल है, जैसे नई दुलहिन मुँह देखावे का, लप से देखाए, झप से घरे के अंदर कइ दे। यही हाल है तोहरे बिजली के। अरे यार, तू दुलहिन दुल्हा छोड़ा, हमारे बिजली के बिल जमा करा, हम चली। 30,783 रुपया बकाया बा। हर महीना अपने नौकरवा के बिजली के बिला हम दे देत रहेन, जाके जमा कइके आवत रहा। ई कहा है? अरे तो का हमार फैलिया झूठ बोलती है? बुलावत है अपने नौकरवा का बहिन। बुलाई लिया। पता लाग जाता है। तो बुलाई लिया ना। बुलाओ, बुलाओ भैया। मालिक, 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 मालिक! कहाँ मर गया बाटे? मालिक! आवत ही, रुका। आ जल्दी। कहो भइया डमरू, ऊ मालिक आटे तो तू नौकर है का? ओकर साले जो ना मालिक नमो आय। का मालिक? का बा? बिजली के बिला जौन देहे रहन तोका जमा करे का, इनका जमा करके ना आया? कहो, एके कोनवा कहीं कौनी कहीं निकर के आवत हा तू? ई हमार घर है आटा है। यहीं तो रहित है। अब बिजली के बिल तो हम जाके इनका कहो, तोका हर महीना आधा दइके आवत रहन कि इनका बताए ना अपने साहब के, जब हमरे मालिक के इकट्ठा 2-4 लाख होइ जाए जमा करिए तो तू लइके चला आया, इनका टपक पड़े। कहो, तू हमरे पीछे दलाली करत हा का? ए, चुप रहत्या। तो कैसे कहा? देहेन नाहीं ना। तो कैसे कहत हा देहे ही? एके मतलब है दलाली करत हा। अहिया जमे नाहीं ना। का रे, तहूँ जो ना हमरे साथे दलाली करता है? अरे मालिक, गा रहन इनका आधे तय करे रहन, आधा हम खाए लेत रहन, आधा ये इनका दे देत रहन। साहब के लइके कबो आया है ना दुआरे हमरे। सोचेन एक आध 2 लाख होइ जाए, 4 लाख तो तू जमा कइ देहा। चला यहाँ भाग जा साले, नहीं बे उठाउब लाठी मारब, गिरिन पड़, भाग। यार डमरू, ऐसा है कि हमरे ते तो लीप देहे, तोहरे लीपे यहाँ। एक काम करा, 25,000 के 12,500 रुपया दे द्या, हम सब फाइल तोहार खतम कर देई, नए सिरे से तोहार बिजली होइ जाए। अब यस न होए मोर भइया। का जो ना है जमा कर दिया, हुआँ जाबे हाईडिलियन तो 25,000 जमा करे पड़े, हियाँ तू आधा मांगत ही, आधा कर दिया, तोहार फाइल करी बंद। अब तोहार फायदा करा देत ही, तबो ना करत हा तू। भइया, हमका अब तोरे सबके ऊपर से विश्वास उठ गया है, भरोसा, दलाली में दलाली होइ गया है। अब हम 25,000 वहीं दे के आउब, अब यहाँ जा, जा, जा। दलाल, जा।